मालिक है के लेके चली घरे। टेम्परेचर अभी हाई। बेटू। का साले साहब? ठीक है सब जी, नमस्ते। नमस्ते, कैसे चले ई? बस वैसे न घरे जौना जीव भी आ रहन, वैसे चले फिर जौना। हाँ। हाँ। तोरा भैया आए हैं। और नमस्ते भैया, दीदी। नमस्ते, और ठीक बाटे? सब बढ़िया, आप बताओ। मोरो सब ठीक बा। हाँ। और घरे हाल चाल कैसन बा? जा वहीं अम्मी के लगे फोन लगा के पूछ ले, हमका का पता का हाल चाल है। ई कैसे बोलता है यार? अरे यार, घरे झगड़ा कई के आई, का बताई। केथा बिना यार? वो ना जब देखा पढ़े लिखे बिना हमेशा बोलत रहत ही। तो तोरे अच्छन के लिए तो बोलत ही। जा फिर कमाए परदेस में, पढ़बे लिखबे तो। अरे जौन आटे परदेस का जाई। तो ये ऐसन घूमबे का? नाहीं घूमब ना जौन आटे। तो का करवइया है बतावा फिर। अरे कुछ ना, हमेशा बिगड़त रहत ही। ई बतावा, ई खाना बनवे का ऑर्डर लेते हुआ काम करबे? हाँ, हम काम कर लेब, खाना बनावे। तब तो ठीक है यार, चल जाए। तो पनिया वनिया लगबू कि पी के आया? ना है, पानी वानी पी के आई, पानी वानी रहा दे। भले भाई पी के आया, हमारे यहाँ नलका खराब है। हाँ। खाना पीना का बनवाई? जौन मन कहे बनवाई ले। अरे हमारे मतलब पनीर बनवाई कि सोयाबीन आलू बनवाई, का बनवाई? नाही, उहे पनीरिये बनवाई ले। पनीर तो यार जाए के परे लावे, उसे ठीक ना है बा यार। काहे लावे बिना ठीक ही ना है बा। अरे यार, उतनी दूरी के जाए लावे, बताओ, 10 रुपये के पेट्रोलो लागे यार। हाँ। तो फिर जौन मन खाए बनवाए ले, फिर और का बताए जब ना लउबे तो। अम्मी से बताए के आए बाटे कि वैसे चला आए बाटे? हम केस बताए उताए नहीं बाटे, वैसे चला आए। वो अम्मी हेरत है धान काटे बिना। हाँ, तो फोन करके बताए दे अम्मी हो, हमरे खियाँ है। अच्छा। यार, इतना काहे गुस्सा है या? का गुस्सा है या? वैसे जब देखा हमेशा बिगड़ते रहत ही। तो का वो सोयाबीन आलू बनवाई? हाँ, तो उहे बनवाए ले, जब पनीर न बनवाबे तो का भूखे रहब का हम? हाँ यार, लेकिन सोयाबीनिया यार तनिक किराई गई है। अरे यार, तू तोहार जौन मन खाए उहे बनवावा। चला, हम तो कहत ही वो खिचड़ी डाल दिया। चलो ठीक बा, खिचड़ी। खा पी के ना आया ही कुछ हम, वैसे चला है सवेरे से। अच्छा, रात में बोली हुई, सुबह ही ना पर पधार दे। हाँ। अरे तो कम से कम यार दिमाग लगावे के चाही, बाप महतारी हैं, थोड़ा हिसाब किताब से रहे के चाही। अरे अब 2-3 दिन न रहब ना, खुदे फिर जाब तो सही हो जाए सब। अच्छा, 3 दिन अबे रहबे हमरे हियाँ मतलब? तब का? ए यार, हम तो कही एक ही दिन रहबे यार। नहीं, अब आई 2-3 दिन रहब तब जाब की। चला ठीक है, हमारा धान ओन एकदम पाक गया है, बस काट के पिटाइन क्या है। हम धान ओन ना काटब, एक तो अपने खिए बिगड़ा जात रहे ना काटे, तोहार काटब हम। आलू इज्जत बोए देबे? हाँ, आलू बोए देब। तब तो फिर एक नंबर काम आए। अब मान चला लगन यार, ये 2-3 महीना बाद आए भाई, वहीं ऑर्डर ऑर्डर ना मिले। हाँ। और का? का 2-3 महीने हम बैठा रहब का? यार रहा का हुआ, कोनो दिक्कत है? दीदी के घरे आया है। ठीक है फिर। चला लिया, चला फिर इनका खाना पीना दे दी। चलो उठा। हमहू जात ही, तनी काम आए। जा रहा, आवत ही।